अरे हमरी माई हो, ई कवन सवाई या दादा? इनका आए एक महीना होई गवा, आ इनके उठे कौनो टाइम टेबुल हइये नाई ना जैसे। बतावा, 8 बजे वाली बाटे, आ ये त जवन मेर घोड़ा बेच के सोवती हैं। एतना निधरके त मनई नैहरे में नाई सोवत, आ ये ससुरे में टांग पसारे परी हैं 8 बजे ले। भाभी, हे भाभी, नौकी भाभी। अरे हमरी माई हो, ये तो कान फारी दई है हमार, जवन मेर खर्राटा मारती हैं। नौकी भौजी, हे नौकी भौजी। हाँ, क्या हुआ है? अरे 8 बज गए, उठबू कि परी रहबू यही बेडे पे? भैया 4 बजे उठ के चला गए कामे पे, और ये वही परी हैं। का कही बिट्टी, भैया तोहर कामे पे चला गए? अब का करिहैं? 12 बजे ले तू सोइन के उठबू त तोहर आशा लखत रही है कि तू उठा त रोटी बनाई के दिया तब वहीं जाए। अरे हमरी माई हो, एकरे माने वैसे झूरा झार चला गए, कुछ खाइन पीन ना है, कुछ लइके वइके ना गए बहिनी। कहियो बनाई के दिया थू कि लइके जाबे करिहैं? अरे बिट्टी, जगाए देहे हो तू हमका, सब्जी रोटी बनाए देहे होइत। जगावत त रहन 4 बजे, अखियो तोहार खुलत है। एक दाईं 4 बजे जगावे आए रहन, एक दाईं 6 बजे जगावती रहन। अब की तीसरी दाईं आए है, तौने पे ना उठती रही। अरे बिट्टी, का बताई, नैहरवा में देरी ले सोवती रहन ना, वही आदत परी बा। अब धीरे धीरे आदतिया छूटे, एक बैग थोड़ा छूटी जाए। हाँ, तो भैया के हम सब्जी रोटी बनाई के दे दे रहन, वो खावे गए लइके। आ जाए के किचन उचन साफ कैली और नहाए धोए खाना वाना बनावा। आ जल्दी बनाई, हमें पढ़े जाए के बाटे, नहीं तो खाना वाना बनाए हुआ हमें लेट हो जाए। अरे नहीं बिट्टी, अब्बे हम झटपट सैंत माज के और खाना वाना बना के रेडी कर दियब की। हम बहुत फास्ट काम करी थी बहिनी, एका ना जानियो। हाँ, बस शुरुआते करे में देर भी आए। हाँ, तो जा, जल्दी जा, जौन करे खोए जल्दी करा, जल्दी बनावा ना, हमें जाए के बा पढ़े। बस बहिनी, यूं गयन, मांजन, सैतन, नहायन, धोयन, पूजा किहन, तुरंत तोहरी ताई खाना बनायन। कहत तो ऐसी है कि जैसे कंप्यूटरों से ज्यादा तेज ये काम करा थी, वो तो अब अगवे आए। Noun is the name of person, place or things. Pronoun is thinking one, one, one. Translate Hindi to English. I am little girl. का रे बिट्टी, तै हियाँ का करत है? अरे माई, हमार टेस्ट हुए वाला बा, पढ़ाई करत है, देखत ही ना है। त का रे बहिनी, आज रसोइया वसोइया ना साफ हुए, खाना वाना ना बने? भौजी साफ करत है रसोइया अम्मा, अबे खाना वाना बनाई है। अरे अबही उ नई नई बाटे, ओका कवन पता कि कवन चीज कहाँ धरी बा, कहाँ नाई। जा तू बताए नाई देतिउ। का रे माई, एक महीना होई गवन का आए, अबही उनका पता नाई ना कहाँ का धरा बा। किचनवा में तो सब बाय, कौन कही कि अंते अंते धरा बाय। टेंशन ना ले माई, किचन साफ करे गए हैं भौजी, अब्बे साफ करके जल्दी फटाफट खाना वाना बनाए दई है, कहती रही नी। अरे बहिनी, वकाई ले भेसरी के हमरे विश्वास नाई ना कि जल्दी जल्दी बनाई लेऊ। जाती देखती का करती बाटे, यक्का आवाज आवाज ना आवती बा बर्तन वर्तन मांजे के। ना अपना जिंदगी में पढ़ी लिख के कुछ कर पायो, न हमका कराई दियाबू। वह चूल्हा चौका करत जिंदगी तोहरो बीत गए, वह चाहती है वह हमारो बीत जाए। हाँ नहीं तो जैसे पढ़े बैठी थी तैसे इनका टहल जोरात है। कहूँ कहीं है ही कह लिया जाए के, कहूँ कहीं होई कह लिया जाए के। रह दिया, हम पढ़बे न करब, नौआ कटाई के बैठाई दिया घरे, यही बर्तन मांजी, चूल्हा पोती। अच्छा रहाई दे, तै पढ़ो, जाई हम ही देख ली। आज काल के गदहरी महतारी से ज्यादा बोले लागिन, टपर टपर। का जानी का सीखी के आए हैं नैहरे से, कुल हमहिन का करे के परत है, का जानी कौन फायदा इनके आए। या देखा, भुलाइन गयन कहाँ पहुँची रहन। राम स्कूल जाता है। Ram going to the school. Noun की परिभाषा। Noun is the name of नौनिया, आ जे घरे घरे बाटे बहिनवा। हाँ? अरे अनारकली बहिनी, ई कौन पढ़ाई पढ़ती है? हमार कलुआ तो दूसरी मेर पढ़त है। अरे भौजी का करी, ये हमार माई जवन ये है ना, यही घर आई के कमवा में हमार दिमागवा उलझाए रहथिन, जवन हमें आवत रहत उहो हम भुलाई जाई थी। अच्छा हे बहिनी, दू ठो हरियर मिर्चा हुआ त हमें दे दे तू, बहुत जोर चटनी खाए के मन कहत बाटे। ओहो लेकिन हाँ भौजी, रोजे तोहरे चटनी खवासी लागी रहत है, एतने सौगी बा त एक आध पौआ मंगा के धई लिया करा, रोज पहुँची रहत हूँ मांगे। अरे बहिनी, तू तो यस कहत हा, जैसे दुई मिर्चा दे देबू त तोहार कुल ओराइन जाए। ओराए ओराए के बात ही नहीं ना, जैसे हम पढ़े बैठी थी, तैसे केहू न केहू आए के हमें डिस्टर्ब करे पहुँच जात ही। जा वहीं किचन में हमार माई गए हैं, हमार भौजी वहीं, जा वहीं मांग लिया। अरे तो बहिनी, ये सब कहा ना, तू तो जहर बोलै लागत ही। दलिदिरिनिया, जब होए तब आई पहुँची रहिहैं माँगे। कहूँ नून नाई ना, कहूँ तेल नाई ना, कहूँ मसाला नाई ना, कहूँ मिर्चई नाई ना। बिलार अस मुँह बनाए पहुँची रहिहैं हरदम। या देखा, फिर भुलाइ गएन कहाँ पहुँची रहेन। अरे हाँ, नउनिया के लगा पहुँची रहेन। हाँ? बिट्टी कहिन कि जा किचन साफ कइ लिया। कैसे एका साफ करी, हमरे ना समझे में आवत बा। अरे हाँ, याद आवा, हमार माई जैसे रोज चूल्हा साफ करती रही, वैसे लावा साफ कइ ली। लेकिन हमार माई तो कोहलिया माटी भियाई के धरे रहती रही, हियाँ कहूँ कोहलिया ना देखाती बा। अरे हाँ, वही छता पे एक ठो परी बा, जाई उहे उठाई लाई, वही मटिया घोरी ली और धई के पोती डराई, सब साफ कइ दी। हाँ? हाँ, कोहलियो लायन, मटियो लायन। चली, पानी डाल के भियाई दी, अब्बे तुरंते तो गली जाए। अब बढ़िया से पोती डराउब पूरा किचनवा। बस, अब्बे पनिया डरते भर मा त कुल मटिया गली जाए, और झटाझट, झटाझट कुल पोत पात के एकदम साफ कइ दिया। अरे दुलहिन, ऊ का आवा करे जाती है? ई कोहलिया काहे के उठाए लाई छता पर के? ई मटिया के थुकताई लाए है? ये अम्मा, जात हई किचन साफ करे। मटिया लाए हई, कोहलिया में धरे हई। अब एमा पनिया डाल के घोरी ली, तबे तो साफ करी। अबे मटिया गली जाए तो हाली हाली पोती दियब चूल्हा उल्हा, गैसिया वैसिया। अरे हमरी माई हो, ई कहाँ के बैलर हमरे पाला परि गए? अरे अम्मा, ई कौने जिला से बियाह के लाए हउ ई दुलहिन? अरे हे ला दुलहिनिया, हमाई दे का, ऐसे नाई साफ करी जाती गैस वैस। अरे अम्मा, तू रहै दिया, लावा हम सैंत दी नीक के, छोड़ा हटा। अरे बैलरा माई, तोहरे घरे किचन उचन नाई रहा, गैस वैस नाई रही, यही से तोहर माई साफ करती रही? ये अम्मा, हमरे खिया चूल्हा रहा, त हमार माई वही मटिया लाए पोतती रही, सैंतती रही, वही देखे रहन, वैसे तो जात है साफ करे। अरे ई माटी घर ना हुए, और माटी चूल्हा ना नहीं है कि माटी लाए पोतबू, एका खाली पानी लाए धोवा जात है, पोछा लाए साफ करा जात है। अच्छा अम्मा, हम ना जानती रहन। लावा लई जाई, एका छत धय आई, यहीं फूल उल बैठाई दी, नाहीं तू रचि देबू हमार घरो। का जानी का तोहार माई सिखाई तुहे पठाए हैं। अच्छा, अब खड़ी होइके टुकुर टुकुर ताका ना, जा नहाए वहाए लिया, नहाए पूजा उजा कइ लिया, आए के बनावा नावा खाना। और हम तो लग रसोइया साफ कइ दिया, बर्तन माज दिया। जा, जा नहाए धोए का आवा। ठीक बा अम्मा। अरे मोरी माई हो, अरे अम्मा, कैसे तू झेलत हुई इनका? यह देखा, आई गई है भतार काटो मजा लिए। अब गाँव में रहती रही तो गाँव वाला कुल सिस्टम सीखे बा, हियाँ के सिस्टमवा सीखे में कुछ टाइम लागे ना। हाँ, हाँ अम्मा, ई तो सही कहती है। अच्छा अम्मा, हमें दू ठो हरियर मिर्चा दे दे तू, वही मिर्चा के चक्कर में कब से हम नेपानी है तोहरे घरे। हाँ तो चलो वही अंगना में धरे, वही दे दी। कहो एक बात कही दखिना, हाँ? हाँ, कहा तू नहीं अम्मा, का बाय? ई कहत हई कि कुल रुपयवा बचाए के कहाँ धरबू? कहियो 100-50 अपनो खर्चा कइ दिया करा। रोज पहुँची रहत हू, कहूँ मिर्चा दइ दिया, कहूँ नून दइ दिया, कहूँ हरदी दइ दिया, कहूँ धनिया दइ दिया। आखिर मंगनी मांगन तुहे बहुत नीक लागत है। हमें केहू खिया कुछ मांगे के पड़ जात तो हमें बहुत अटपट लागत है। आ तोहरे तो जैसे लाजिन शरम नाहीं लागत, रोजे पहुँची रहत ही। अरे अम्मा, आज दइ दिया दुई मिर्चा, अब बिहान से ना आउब तोहरे घरे मांगे। का तोहरे घरे मांगे आई थी तो तोहर ना कौनो गर्जी लागत? टोला पड़ोस में सबही लेन देन करत है, सोचती हुआ कि हम बहुत जबराइत है, हमें केहू से काम ना लागे, तो काम सबकई लागत है। भले बुढ़ंचा भले, भले बैलर पता पाए हो, बहुत घमंड बा तोहरे ना, सब चूर चूर होइ जाए तोहार। दुई ठी मिर्चा ताए बोली मारती हैं। ई का जानी कवन मेर चूल्हा बाय, यह पर कैसे हम बारी? नहाए वहाए तो आए गएन बहिनी, अब काव करी, कैसे बनाई खानवा? भतवा वतवा धई दी चुरत, तो सब्जी वब्जी काटी थी, लेकिन कैसे भतवा चुराई नाहीं समझ में आवत बा। अब्बे बुढ़िया से पूछब बहिनी, तब बुढ़िया घउक ले, कहे तोहार माई काव सिखाए के पठाए हैं। नंदिया से पूछब तब तो वो और ऐठे बहिनी, कहे हमसे बड़ी हुई, हमसे यहीं पूछे भात बनावे का। लावा अपने हसबैंड से पूछ ली। Hello, hello. हाँ, का बा? अरे हम ई कहत हई ना कि कुकर में चावल हम नाय बनाए हई कहियो, कुकर उकर में भात हमरे खिया नाय बनत रहा, भदियली में बनत रहा, तो कैसे हम बनाई भतवा? कैसे का? कुकरवा चढ़ाई दिया गैसिया पे और चाउर धोए के छोड़ दिया, पानी छोड़ दिया। अरे इहे तो हमरे समझे में ना आवत बा कि केतना चौरा डाई और केतना पनिया डाई कुकरवा में। एक गिलास चाउर धई दिया और दुई गिलास पानी और ढक्कन लगा के बंद कइ दिया और जैसे एक सीटी आई तैसे उतार दिहू। अच्छा ठीक बा, जान गेन, जान गेन। अब फोनवा धरा, हम बनाई लिया बाप। चला बहिनी, टेंशन खतम भा, जाई कुकर ले आई और एक गिलास चाउर धई दी, दुई गिलास पानी, अब बढ़िया झटपट भात बनी जाए। लिया, कुकर में एक गिलास चाउर धई दे है, दुई गिलास पानी धई दे है, चली गैस पे धई दी, बढ़िया झटपट भात होई जाए। धई दिहन, अब्बे 5 मिनट में भात चुरी जाए। चौरा होते बा, जाई सब्जी उब्जी काट ली। लेकिन अब्बे हम हियाँ से चली जाबे, तो कैसे पता चले कि सीटिया आई कि ना आई? चलत हई यहीं बैठब, आ जब भात चुरी जाए, एका बंद कई दियब, तब वही लगे सब्जी काटब। का बताई बहिनी, भतवा चुरते बा, और बैठे बैठे का करबे करी। लावा एका ठु गौनइये गाई। घर में रह कर के लड़ते हमारे पिया, हो घर में रह कर के लड़ते हमारे पिया, मैंने कहा कि चाय बना लो पिया, मैंने कहा कि चाय बना लो पिया, अपने मन को किचन में लगा लो पिया, अपने मन को किचन में लगा लो पिया। ढूंढ पाते ना चीनी हमारे पिया, हो ढूंढ पाते ना चीनी हमारे पिया। बड़ी देर होई गए, अबहीं सीटिये ना आई। गैसवा बरत बा बढ़िया से, तब काहे ना सीटिया मारत बा? थोड़ी देर और रुकी कि जान अब्बे मारबे करे बहिनी। हो घर में रह कर के लड़ते हमारे पिया, हो घर में रह कर के लड़ते हमारे पिया। अरे मोरी मैया, कहत रहे 5 मिनट में भतवा चुरी जाए, अब देखत देखत आधा घंटा होइगा, ई सीटिया ही नाई मारिस। हेलो। हाँ बतावा, अब का होइगा? हे हो, कुकरवा में धरे है चाउर चुरई का, आधा घंटा होइगा, उ सीटिया ही नाई मारिस अबहिले। कैसे कैसे धरे रही हो? जैसे जैसे बताए रहे एकदम वैसे वैसे धरे है। एक गिलास चाउर और दुई गिलास पानी धई के और ढक्कन बंद कई के सीटी लगाई दे है, लेकिन तबो ना सीटिया मारत बा। अब इतनी दूर से हम का करी? माई क बलाई लिया ना बिट्टी क बलाई लिया, देखवाई दिया काहे ना मारत बा, कि जान कुकरवा में सीटिये खराब होई गए हुए। हाँ, सही कहत हा। अब तो अम्मा क बलावइन का परे। अम्मा, ए अम्मा, ये बूढ़ा का जानी कहाँ उड़ी रहत हिन, इनका सुनाबो नाई करत। का रे बिट्टी, जा देखु तो, कुछ बनावा ना कि नाई बना? 12 बजे वाली बाटे, आज कुछ मिले खाए वाए का कि ना मिले, वैसे उपासे रहे के परे। जा माई, का जानी कौन भौजाई ले आयु, न टेम पे खाना मिले, न टेम पे चाय नाश्ता मिले। अरे त का करी, का हम जानी कि इतनी सुंदर यहाँ देखे सुने में नीक यहाँ, त सहुरबै न होए एक्कौ। अच्छा हे माई, भूख मारे हमरे रहाई सिनाई न, इन्हीं चक्कर में स्कूल नहीं जाए पाएन। और जा दिया कुछ बना वना हुआ त चली खाई ली, और खाए के चली घसिये काटी लावा जाए गई एक ताए। हाँ बहिनी, सही कहत है। जाई देखी तो कवन व्यंजन बनावत यहाँ, 12 बजे ले वनका बनी नाई हुआ तब आए। सोचे रहन भौजाई आई जाए तो घर के कामे काजे छुट्टी पाई जाए, खूब मन लगाए के पढ़ब, बढ़िया फर्स्ट डिवीजन नंबर जौने आवे। ये तो जौन भौजाई हमका मिल गई, हमें तो लागत बा जौन आवत जात रहत हुआ बहुत, उहो भुलाई जाब हम। हाँ? जाई हम देखी तो महारानी कौन व्यंजन बनावत है, ने तना देर होई गए। का बताई, कब से धरे है, 1 घंटा हुए वाला बा, अबहीं सीटियो ना आई, बूढ़ा क बलायन वनहु ना आई। हम काव करी, हमरे कुछ समझे में ना आवत बा। अरे दुल्हनिया, बना खाना वाना कुछ कि नाय? आज कै बजे हमरे सबका खवउबू? अरे अम्मा, काव बताई, 1 घंटा होइगा, धरे है भात चुरई का, अबहीं सीटिये नाय मारत बा। कुकरवा तो सही बा, काहे ना सीटिया फिर मारत बा? का जानी अम्मा, 1 घंटा से हम चढ़ाए है कुकर, अबहीं एको दाईं सीटिये नाय मारिस। अरे 1 घंटा से धरे हो तब तक कुल भतवा बरी गवा होए। अच्छा खोल के देखा ना भतवा बरी गवा होए। बतावा ले, 5 मिनट में भात चुरैया, आ 1 घंटा से भतवा नाय चुरायन के। देखी तो कौन मॉडल भात चुरावत है। अरे हमारी मैया हो, तब काहे का चुराए? कहो हमार अम्मा, यही से तोहर माई तुहे भात चुरावे के सिखाए हैं? का भा रे माई, पनिया ढेर होइगा बा का? अरे बहिनी, एक गिलास में चाउर भर के धरे हैं, दुई गिलास में पानी, आ तब के कहती हैं भतवा चुराई नाई ना। जा भौजी, का तू सीख के आए हो नैहरे से, यही से भात चुरात है भला? का बा रे माई, खाना वाना बनी का? खाए वाली है तोहन का? हाँ, हाँ, आवा, बहुत बढ़िया मौका पहुँचाया है। बनाए है तोहार मेहरी 10-12 व्यंजन, आवा खाई लिया तू। काहे, का भा रे माई? जानत है हो, जैसे जैसे कहे रहे वैसे वैसे धरे रहन। अब जब नाय चुरा भतवा तो हमार कवन गलती बा? कैसे कैसे धरे रही हूँ? तू तो कहे रहे एक गिलास चाउर धई दिहु, 2 गिलास पानी, तो वैसे हम धई देहे हई, धई के ढक्कन बंद कई देहे रहन। एक गिलास पूरा भर के चाउर धरे रहन और 2 गिलास में पूरा भर के पानी। आ जब नाय चुरा तो हमार कौनो गलती बा? तू ही बताई दिया। नाही, नाही, तोहार कौनो गलती रही ना, गलती तो हमार बा। हमहिन चूतिया रहन जौन तुमका बताई दिहन। हरामजादा, का जानी का इनके माई दादा इनका सिखाई के पठाए हैं। हाँ, खाली वही हाथी अस शरीर देखा और कोहड़ा अस मुँह, बाकी और इनके कुछ बाय ना दिमाग बुद्धि। जैसे जैसे कहे रहे वैसे वैसे कहे रहे हैं। जब नाई बना तो ओमा हमार कौन गलती बाटे? हरदम हम इनका डांटा करी है सब जने। जा, कुछ ना करब, हाँ। जितना करी थी उतना बोला थे इनके सब। जा तोरी फुहरी का भला हुए, हम नाई जानत रहन ई फुहरी हमरे पाला परि जाए। अरे माई, बहुत जोर से भूख लागी बा रे, बनाए दे दुइ ठो रोटी सब्जी खाई ली, हम नाई मरी जाबे करी जाती। जा बहिनी, सब्जी काट फट्ट से, हम आटा सान के सब्जी रोटी बनाई दन्ना से। भूख के मारा हियाँ हमार जीव परान निकरत बा। ई हमार माई का जानी केतनी देर लगावत बा सब्जी रोटी बनावे में। हाँ ना, लिया भैया, लिया खा। अच्छा माई, अब हम खाई लिया, जा तहूँ खा, भूखानी होबी। हाँ भैया, भूख तो लागिन बाटे, तो खाई लिया और फ्रिज में से पानी मंगाई लिया दुल्हनिया से, और बनाई लिया, वो खाई लिए, और जाई हम बिट्टी खाई ली। ठीक बा माई, तै जा, जा तै खा। अरे सुनत हई हो? का वाय? अरे अबहीं ले रिसियानी हयू? रिसिया ना, माई जवन जवन बतावे धीरे धीरे सीखा। अच्छा जा, दू ठो पियाज काटी लावा और बढ़िया से काट के लायू, छिलका उतार के ऊपर के, और तब तक हम खात हई। सलादवा तो माई काटे बा, लेकिन कम परी जाए। ले आवा पियजी, हम खाई लेबे, सलादवा तू खाई लिहू। ठीक बा, जात हई छोल के लाओ पियजिया। अब देखा ही है भगवान का लीला, देखा ही सुने में इतनी सुंदर यहाँ है, इतनी हट्टी कट्टी यहाँ है, अब अकिल एको पैसा का नाई ना। यही कहा थिन भगवान के माया। भूख तो बहुत जोर से लागी बा, लेकिन अब अकेले हम कैसे खाबे करी? उहो दूसरे घर से आए बाटे, अब भूखानी उहो होए। पियजिया काट के लावे दी, तबे खाई। नारी ना मिलई हो भैया, नारी ना मिलई, चाहे रहई अकेले, लेकिन सन कही नारी ना मिलई। कि चाहे रहई अकेले, लेकिन सन कही नारी ना मिलई। अरे काटी भाई पियजिया कि नाय? लइके आउ तू खाई थी भाई। बस बस, छील के लावत हई। हाँ हाँ, तनी जल्दी करा, भूख बहुत कस के लागी बा। का बताई, चार प्याज छोली डाइन, एहमा कुछ निकरबै नाय किहिस। उहे पखुलिन पखुली निकरत बिया, मलगुज्झा एक्को निकरतै नाय ना। अब कहे रहे पखुलिया निकार के लइके आयु, अब कुल पखुलिया निकार दिहन, एहमा कुछ बचतै नाय ना, का लइके जाई? अरे काटी भाई पियजिया कि नाय? बस बस, लइके आवतिन हई, रुक जा। अरे दादाई, ये पियाज काटे गए हैं कि पियाज खेते मा से खोदे गए हैं? इतनी लेट लागत बा। जाई देखी तब का करत बियाई। कुल पियजिया छोली दिहन, एक्को निकरबै नाय किहिस, का लइके जाई? कब से हम हुआ लखत हई, अबहीं तू पियजिया नाय छोली भाईउ। अरे छोलन तो चार पाँच पियाज, लेकिन छोलत छोलत कुल ओराई जात है, एक्को कुछ निकरतै नाय ना, बचे तब तो लइके आई। अरे कवन मेर छोलत यहाँ कुछ नाय बचत बा, देखी तब। वही तो कहे रहा कि छिलका खूब नीक के निकार दिहो, तो छिलकवा निकारे के बाद कुछ बचतै नाय ना हमा। हे राम, कहाँ तू बैठी रही हमारी ताई दादा? तुसे कहे रहन एक छिलका निकारे का, तो तू पूरी पियजिया निकवाली डायू। जिंदगी में कहियो पियाज नाय छोले खाए रहियो का? खाए तो रहबै किहन, बाकी काटे नाय रहन। हमार माई काट के दियती रही तो हम खाए लियती रहन। बुढ़िया हमार जान बूझ के हमका फंसाए दिहिस भैया। जौने काम करी थी वही सब जने बोले लागत है हमका। अरे अम्मा रे। अच्छा बस करा, रुआवा ना, भिलभिला ना। चला जवन बा तवन खाई लिया। हम ना खाब जा। अच्छा चला खाई लिया, अब दोबारा छोलियो तो ध्यान राखियो, एक छिलका उतार दियो बस। आवा आवा चला, खड़ी ना रहा, आवा। का रे माई, ई कैसन भौजाई ले आए ते हमरी ताई? एकदम पगलियठिन है काय? अरे बहिनी, हम नाय जानत रहनी एकदम बकलुआ निकरे। बियाहवा से पहिले जब देखे गए रही हूँ, त नीक के पूछ जांच नाय पाई हूँ कि खाना वाना बनावे जानत हिन कि नाय जानतिन, बोले चाले जानत हिन कि नाय जानतिन, वैसे बियाह कइ लिहू। अरे बहिनी, बोले चाले का कहती है, बोले चाले में तो तेज है ये हैं। हम कहन खाए पे तंदुरुस्त ये हैं, देखे में सुंदर ये हैं, बोले चाले में तेज तर्रार ये हैं, तो बढ़िया होई हैं। हे माई, हमका लागत है तोर नजरिया धोखा खाई गए। हमरे किताबिया में एक जगह ही लिखा रहा कि हर चमकती चीज सोना नहीं होती। सही कहिए बहिनी, हम तो कहन मुँह टाठी बाटे, देखे में नीक बाटे, काम वाम करे खूब तगड़े में। अरे मान थई हमार ना दिमकवा काम करता रहा, तोर मामी तो गई रहिन देखे, तुअर मामी गई रही, तुअर मौसी गई रही, तोहार बुआ गई रही, तोहार मामा गा रहे, तोहार फुफ्फा गा रहे, भला एनहू सबका नाई देखान। लेकिन हे माई, चिंता ना कर कि जान धीरे धीरे कुल सीखी जाए। हाँ बहिनी, चिंता किहे काव मिले इनका बाकी जौन चिंता करब, लेकिन हमहू ये भगवान से मनावत हई, धीरे धीरे सीख लिए कुल, हमहू पाई छुट्टी। माई रे, जब हमार बियाह होई जाए, हम चली जाब अपने घरे, तब कुल ये नहीं करे के परे, अपने आप सही होई जइहैं। सही कहत है बिट्टी, जब जिम्मेदारी अपने ऊपर आए, कुल करिहैं, तब खुदे कुल आई जाए। वैसे एक बात बा माई, एक चीज में तेज हैं। कौने चीज में बहिनी? सोवै में माई, सोवै में। देखत है, खाए वाए के ओलरिन ही 10 बजे से, आ 4 बजत बाटे, अबहीं सांस नाई लेहे हैं। अब अब्बे राती में सोए जाथिन 9 बजे, तो सबेरे के 9 बजे उठाथिन, ओकरे पहिले उनके आँख ना खुलत। अरे बहिनी, का बताई, हम बहुत परेशान हई। इहे सोची थी टोला पड़ोस के मनई जहिया जानी जइहें कि इनके पतोहिया ऐसे करत है, हमार तो बड़ी हँसी के हँसारत हुए। काव करी, हमरे तो कुछ समझे में ना आवत, कैसे एका समझाई। तै कुछु ना कहू अम्मा, काहे से सासु के बोले पतोहुन का बहुत बुरा लागत है। ओनही भैया से कहि दिया करा, जवन कहे के रहे ओनही समझावा करे। सही कहे बहिनी, अब बेटौने का अपने कमान कसब तबे पतोहिया सही हुए। अच्छा जा माई, तहूँ आराम कइले। अब जाई देखी हमहू पढ़ वढ़ी ली थोड़ा सा। जाई देखी हमार भाभी काव करत है, सोई के उठी कि अबहीं सोती नहीं है। अबहीं तो तिनची जीव जुड़ान। घरा वरा में तो एकदम जैसे फूंक देहे हैं भगवान, बारी बारी जाती बदे हैं। अब केकै फोन आइगा? ये मनइवन का शांति नाई रहत कि 5 मिनट शांति दइ दिए हमका। हेलो। हेलो, हाँ भैया, बनवारी पांड़े? हाँ भैया, हम बनवारी पांड़े बोलत हई। आप के बोलत है? हम पहिचानेन नाय। अरे भैया, हम समोखन दुबे बोलत हई। हाँ, अच्छा अच्छा, वकील साहब, नमस्कार, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। और बतावा, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ हाँ भैया, हमरे हियाँ हाल चाल सब टकाटक बा, आपन बतावा जाए। हमरे हियाँ सब बढ़िया बाटे। इहे कहत हई कि हमरे बेटउआ के बारात चले के बा बिहान। अरे भैया, यही दिन हम कवन बियाह करत हया? अरे पांड़े भाई, जानते हैं आजकल का लौंडा लफारी सब अपने अपने मन के बियाह शादी करे चाहत है। अब जौने मन के सबका खुशी बा त हम काव करी। अरे पांड़े भाई, कौनो लंजू पंजू नाय, डीएम के बिटिया से शादी हुअत बा हमरे बेटवा के। अरे वाह दुबे भैया, तोहार त निकरि परी। अरे भाई, अब नसीब नसीब का बात ही हुए, काव कहा जाए। सही कहा भाई, एक ठू हमरो नसीब बा। अरे पांड़े, सब तो चकाचक बा तोहार, का गड़बड़ बा? अच्छा हे पांड़े भैया, सुना, बराती चले के बा और समकेरहिन पहुँच जाया बिहान, दोबारा काहे से हमें फोन वोन करे के मौका न मिले। चला ठीक बा भैया, नेवता मिला बा त आउब काहे न बराती, जरूर हम पहुँचब सबेरहिन। ठीक बा भैया, धरत ही फोन, अबहीं दू चार जने के लगे और बताई दी। अच्छा नमस्कार दुबे जी, धरा जाए फिर। अरे वाह, ढेर दिन से नेवता क व्यवस्था ना होत रही, कहूँ नेवता क व्यवस्था जान लिया होइ गए। चली मलकिनिया से कहि दी हमार कुर्ता उर्ता पिरस कइ दिए, काहे से बिहान सबेरहिन हमका निकरे के बा। मलकिन, ए मलकिन। का हुआ हरदम मलकिन मलकिन केहे रहत है? तू तो मारे यहाँ सौ भारू केहे यहाँ हमार। अरे मलकिन, एक काम बतावत है, उहे कइ दिया हमार, ओकरे बाद जा तू आराम से सोवा। कवन काम बतावा? देखा मलकिन, बिहान सबेरे हमें जाए के बा बराती, तो हमार नौका कुर्ता खूब नीक के मस्त एकदम पेरस कइ दिया। इतना बढ़िया से पेरस किहू कि पहिर ली तो हमरे आगे लवंडे फेल होइ जाए। अरे ठीक बा, अब्बे हम चमकाई दियब की। अच्छा सुना, उ यस्ते से कपड़ा ना हुए, बहुत महंगा कपड़ा बा, आ ओका उल्टी कइ के किहू पिरेस, नहीं कहा कि वैसे कइ दी। उल्टी कइ के करे के बा? हाँ, ओका उल्टी कइ के किहू, नहीं तो सही से होए ना। चला ठीक बा, हम अब्बे उल्टी कइ के पिरेस कइ देबे। यह फायदा रहत है मेहरारू रहे से, बढ़िया बैठे बैठे ऑर्डर लगाए रहा, बना बनावा नाश्ता मिल जाए, बनी बनाई चाह मिल जाए, बना बनावा खाना मिल जाए, छांटा धोवा पिरेस करा कपड़ा मिल जाए, और का चाही भैया? आज तक बहिनी जेतना काम करे है, सब उल्टा सीधा करे है। यह जान ले हमार बूढ़ो मुँह फुलाए रहत ही, हमार नंदियो मुँह फुलाए रहत है। अब आज हम कौनो कसर बाकी ना लगाउब, इतना बढ़िया से कुर्ता पिरेस करब कि हमरे हस्बैंड एकदम खुश होइ जाए। अब बहिनी हस्बैंड खुश होइ जइहें तो हमार बूढ़ो खुश होइ जइहें, हमार नंदियो खुश होइ जाए। लेकिन हाँ, वही तो कहे रहे कि पहिले उल्टी कइ लिहू तब पिरेस करियो। उल्टी जब तक ना करबू तब लग बढ़िया से पिरेस ही ना होए। तब लावा पहिले उल्टी कइ ली तब पिरेस करी। यही वरिया करी कोनवा, तौने उठाए के बहावे में आराम रहे। आई जा रही जाए, उल्टी नाय हुआ थी ब्याह। फूंका परै जाए, जबले उल्टी होए ना तबले कुरते ना पिरस कइ पाउब। आई मरत बिया, उल्टियो ना होत बिया। लावा एक दाईं और कोशिश करी कि जान अब की होइन जाए। अरे हे माई, लागत बा भौजी खुशखबरी सुनावे वाली हैं। कहो हे भौजी, इतनी बड़ी खुशखबरी हमसे बतउबो नाई किहू। कवन खुशखबरी बहिनी? अरे ई है कि हम बुआ बने वाली है। तू प्रेग्नेंट है ना भाभी? अरे हमरी मइया हो, अरे बहिनी ई तुहसे के कहि दिहिस कि हम प्रेग्नेंट है? अरे भौजी हमसे छुपावा ना, तबै तो उल्टिया होत बे। अरे नाही बहिनी, जवन तू समझत यहाँ बहिनी उ सब कुछु नाई ना। अब भगतू बहिनी, अबहीं कई दिन भवा हमका आए, चारे छह दिन होत बा हमार पठौनी बने, अब अबहीं लड़िका होए लागे। तब का अकलाती रहू भौजी बैठी के? हे बहिनी, तोहार भैया कुर्ता प्रेस करे के देहे रहे, अब कहिन ही कि पहिले उल्टी कइ लिहू, तब एका प्रेस किहू। अब का बताई बहिनी, कब्बे से बैठी है, हमरे उल्टिया ही नाई होत बिया। सोचत है उल्टिया होइ जाए, तो कुर्तवा प्रेस करी। अरे मोरी मइया हो, अरे लई चला कउनो हमका पागलखाना में भर्ती करावा। ए मोटकी के साथे रहि के हम पगलाए जाबे, एले भले बाटे पहिले न जाके भर्ती होइ जाई। जा तोरी बैलर मेहरारू क भला हुए। राम दे भैया, हम तो कही थी चाहे बिना मेहरारू क रहि जात जाया, लेकिन हमरे यस मेहरारू केउ न लावत जाया। चलिउ नाई जाती बा ई मोटकी कि चली जाए अपने मने, हमका भगावे के न पड़े। चली जात तो हम दूसर मेहरारू लै आइत पातर पातर सुंदर सुंदर, लेकिन ई मोटकी भैंसिया जातिउ नाई न। पाला परी, हाय राम पाला परी, ई मोटकी हमरे पाला परी। हाँ? हाँ?